जिसकी बीबी मोटी उसका भी बड़ा नाम है भैया, जिसकी बीबी मोटी उसका भी बड़ा नाम है। रे खूंटा मा बांधि दा भैंस का, का काम है, खूंटा मा बांधि दो भैंस का क्या काम है, कि बीबी मोटी। का कहे? का मोटकी भैंस बनावत है? अरे नाही रे चुलबुला क माई, हम तैका ना कहत रहेन, अपनी भैंसिया कहत रहेन। भैंसिया कहत रहे कि हमें कहत रहे? जैसे हमें ना सुनाई पड़ा है, कौन कौन गाना गावत रहे तू? अरे भाई, अब तो गड़बड़ होइ गई, मोटकी पता नहीं कहाँ से आई टपक पड़ी। का हरिया खुसुर फुसुर करता है? हरिया का हरिया, जौन पूछत है ओके जवाब दिया। अरे चुलबुला क माई, हम तैका नाय कहत रहे रे, राम धे गंगा माई कसम, तैका हम नाय कहत रहे। अरे हमार इतनी हिम्मत थोड़ा बा कि हम तोरे बारे में स्कूल कहब? आपन जबनिया संभाल के निखारा करा जाने। हाँ, नहीं तो जानते हैं हमें, हम भाई के फिर होड़ दिया। अरे चुलबुला क माई, गुस्सा ना रे, गलती होइ गई हो, मुँह निकल गया हो कुछ, और हम तोरे बारे में कब्बा कुछ नाय गलत सलत कही थी। हाँ, तुमका हम भैंसी कोयर डारा कहे रहन, करवा दिया कि ना पाई? रे ला थई रे, मैं कोयरवा डार दिया थई। तै जा, तै चिंता ना करवा, मैं हम कोयरवा दे दिया भैंसिया का। कोयर दे के ओकरी बाद सरिया काछ दिया पूरा। हाँ, पूरा साफ हमें चाहिए सरिया। अरे चुलबुला क माई, अब सरिया हरिया ना साफ करे कहो हमसे। अब तो हम तोर कपड़ा छाट देई, घरे कुल काम कर दिया, बर्तन धोए दिया, खाना बना दिया, लेकिन ई सरिया साफ करे हमसे ना कहो रे। एकदम नरक है बूढ़ा सरिया और नरक सारे के। अच्छा, अपना तो रजाई के एकदम मजा सोवा, और गोरू बछरू वैसे पड़ा रहे सरिया में, वही गोहे मूते में। अरे वनहु जानवर हुए, वनहु कुछ साफ सुथरा जगह ही चाही कि नहीं? अरे मटका, इतना ज्यादा फिकर बा गोरू बछरू तो अपने नहीं जाए साफ कर दे तू सरिया। हमसे का कहती है? का कहे? का कहे? फिर से बोलो तो। अरे हम कुछ ना कहे रे चुलबुला क माई, हम वह कहा था कि अब सरिया हम साफ कर दिए थे, जाते हैं, टेंशन ना ले। पहले जाई कोयर वोयर डार दे भैंसिया का, तो ओकरी बाद जाते हैं सरिया वरिया साफ कर दियो। जाते हैं, टेंशन ले ले, अब आवत है हम करे। हाँ, बढ़िया सरिया पूरा साफ कर दिया, कौआ पर रहे नहीं चाही। हाँ, ठीक बा चुलबुला क माई, हम साफ कर दिया बे। अरे यार छेदी काका, ई बनवरिया तो सार गजब फंसाए बा। न बियाहे के बात आगे बढ़ावत बा, न कौनो डेटो फाइनल करत बा सार। हाँ हो छेदी काका, ई बनवारी भैया तो गजब मझधार में लटकाए दे आए हमरे सबका। न गाड़ी हरी आगे बढ़त बा, न पीछे जाती बा, वही बीच में लटकी है। अब कैसे होए हमार बियाहवा हो छेदी काका? सुखे बेटवा, हमें तो नाय लागत हो कि बनवरिया सार अपने सड़वाइनी के बियाह तो ऐसे करवाए। हाँ, करवैया हुअत तो अब तक बात फाइनल होइ गए हुअत। हमें तो जनाए परत बा कि बनवरिया सार तोहरे सबका बनावत बा चूतिया। चूतिया बनाए रुपया ऐंठत बा बस तोहरे सबसे। अरे नाही छेदी काका, ऐसा ना कहा हो। अरे बियाहवा करवइहैं समधी, तबे तो एडवांस में लगन के 10 लाख रुपया वाले हैं, हामी भरे हैं, पूरा वचन दे हैं हमें। अरे आ जाते गवइहैं वसा सारे फराडिया मनई के वचन के बात करता है तू। अरे अब अक्के नाम बनवारी पांड़े बा, बनवारी पांड़े। ओके खाली एक्के सिस्टम बा, अपना काम बनता, भाड़ में जाए जनता। अरे तब अब काव करा जाए छेदी काका हो? सारे हमसे 10 लाख रुपया ले लेहे बा, और ऊपर से गहना गुरिया जौन सोने के बनवा के दे देहन वो। अरे तो हम तो पहिले न मिनहा करत रहन कि अबहीं गहना गुरिया ना दिया अक्कौ। अरे तोहरे सब ज्यादा लबलबार रहा कि हमार समधिन फरमाइश किहे हैं, सोने के हार मंगाए हैं, 9 लखा हार उनका दे दी लावा। नाही हमार बात माने ना सारे तोहरे सब। केतना समझायन कि अबहीं जब तक बियाहे के बात फाइनल ना होइ जाए, दिन तारीख धई उठे, तो ओकरे बाद जब लेन देन होए तो करा। अरे छेदी काका, अब जवन होइगा तो होइगा, अब आगे काव करे के बा, एके कुछ समाधान बतावा। बस हमार बियाहवा सड़वाइन से होइ जाए बस। रे सारे सुखवा तो एकदम पगलाए गा है, पगलाए हम कहत हई। अरे इतना रुपया खर्चा करत हा सारे, इतने रुपया में तो बढ़िया मेहरारू सारे पाए जाता तू, बढ़िया घरे में बियाह होइ जात सारे। दान दहेज अलग से मिलत हचक के। लेकिन सारे तय वही बनवारी एक सड़वाइन के पीछे सारे पागल होइ गया है इस बस। अरे छेदी काका, अब एतना रुपया लाग गए बा तो बियाहवा तो सड़वाइनिए से करब हा। अब तुहिन बतावा आगे काव करा जाए। छेदी काका, तुहिन कौनो अकिल बतावा। अरे सारे, अकिल का ऐसे फ्री में थोड़ा बतावा जात है। अरे दिमाग लागत, दिमाग खर्चा हुआ त अकिल बतावे में सारे, कही ता कुछ खर्चा पानी चाहिए हमें। हाँ, फ्री वाला अकिल बहुत दे दिया सारे तोहरे सबका। बिना खर्चा पानी लिहे सारे कौनो अकिल न बताउब। अरे छेदी काका, लाई लिहा तुहू खर्चा पानी जवन लिए क होए, बस अब हमरे सबके नैया पार लगाई दिया छेदी काका, बस। हाँ छेदी काका, लाई लिहा तुहू जवन लिए क होए, जैसे एतना रुपया खर्चा भा वैसे 1000-2000 और होए और का। हाँ छेदी काका, बस हमार बियाह सड़वाइन से हुए के चाही बस। ठीक बा सारे सुक्खा, हम तोर बियाह सड़वाइन से करवाए दियब, लेकिन हमें खर्चा पानी चाही। इहे जान ले, कुछ ज्यादा ना है, 10,000 दे दिहिस बस। अरे छेदी काका, 10 का, हम तुम्हें 15,000 दियब, जाने? बस हमरे भाईने के बियाह सड़वाइने से करवाए दिया बस। हाँ छेदी काका, रुपया कमी नाई ना हमरे मामा के, सऊदिया में कमाथे, सऊदिया में। अच्छा तो ठीक बा, बात फाइनल बा ना? हाँ छेदी काका, बात फाइनल, पक्की। देख सुखे बेटवा, एक ठी कहावत तो सुने न होबा कि जब घिउ जौन है सीधी अंगुरी से ना निकरे तो अंगुरी टेढ़ करे के पड़त, जाने? हाँ, हाँ हो छेदी काका, ई कहावतिया तो हम सुने रही। हाँ, तो अबहीं तक बनवरिया से अपने सब सीधे में बात करा जात रहा गा, लेकिन सार लाते के मनइया बाते से नाहीं माने वाला बा, तो ओका अब टेढ़े रास्ते से ओका बात करे के पड़ी। और तोर बियाह जवन है सड़वाइन से करवावे के ता, एक ठी हमरे दिमाग में तगड़ आइडिया I बा। कवन आइडिया हो छेदी काका, बतावा राजू। देखा गवइहाँ, ई मुहूरत सुहूरत कुंडली फुंडली छोड़ा, आ सड़वाइनिया करवाए लिया किडनैप। हाँ, किडनैप कइ के लाई चल के अब मंदिरे में कइ लिया बियाह सुखवा से। हाँ, बस एक दाँय बियाहवा होइ जाए सुखवा से, बस जान लिया जिंदगी सेट होइ जाए। अरे छेदी काका, ई कवन बात कहा ता तू, सड़वाइनिया के राजू किडनैप करा जाए हमरे सब? अरे छेदी काका, जनते रहा, ओके भयवा सार दरोगा है, पकड़ के सार हमरे सबका जेल में बंद कइ दे, चक्की पिसवाए। जवन जवन आइडिया तू बतावत हा। अरे सारे सुखवा, बियाह होइ जाए सारे तोर सड़वाइन से तो ओके भयवा तोर साढ़ू होइ जाए सारे, कुछु ना करे तही के जा। देख, सड़वाइन से बियाह करे के जल्दी जल्दी यह एक्के ठी आइडिया बा। हाँ, एकरे अलावा दूसर ऑप्शन नाहीं न तोरे लगे। जौन सोचे के होए, करे के होए प्लान, ई सक्सेस बनावे के होए तो करा, नाहीं भाड़ में जाए तोहरे सब। तो सुखवा का कहत है? अरे मामा, हम का बताई, हमें तो ये सोचन के डर लागत बा सारे। सड़वाइन का किडनैप करा जाए, जबरदस्ती बियाह करब। हाँ, तो बतावा, का सोचत गया? हाँ, हाँ, ठीक बा छेदी काका, बस बियाहवा होए चाहे हमरे सुखवा के सड़वाइन से, चाहे जवन करे के परे ओकरी ताई। हाँ, तो चला फिर चली, मौका दिया के सड़वाइनिया के लिया जाए उठाए, किडनैप कइके लाई चला मंदिर में बियाह करवाए दे सुखवा के। अरे दीदी, दीदी हो, जीजा, अरे कहाँ चली गई हमार दीदी? तो जीजा देखात है। अरे दीदी, ए दीदी, जीजा, ए जीजा। मौका बहुत बढ़िया भेटान बा गवइया। हमई लागत बा बनवरिया ओके मेहररुआ घरा बाटे नाय। खाली यह सड़वाइनिये बा अकेले घरा। अच्छा छेदी काका, हमहू के लागत बा। अब का करा जाए हो छेदी काका? ए, करे का हुआ? सुखवा, बोरवा लाए है ना? हाँ, हाँ, छेदी काका, जौन कहे रहा बोरवा लइके आए ही। तो देख, जैसे हम एक, दुई, तीन कहब, तुरंत चल के हमरे सब पकड़ लिया जाए सड़वाइनिया का, तै ओकरे मुँहे में बोरा हलाई दीस, हमने अपने सबका चीन्ही ना पावे। हाँ, हाँ, ठीक बा छेदी काका, चला, चला, रेडी। हाँ, तो हम गिनती गिनत हई, एक, दुई, तीन। अरे टांग ले रे, टांग ले। लाई चल, लाई चल, वही मंदिरे पे। हाँ, लाई चला हो, लाई चला।